हे सैया टेम्पू बेचि के कार लाई दा, हे चाहे दादा के अपने लोन पे कई दा, चाहे माई के अपने गिरवी धई दा। हे सैया टेम्पू बेचि के कार लाई दा। यहाँ हमार जीव जरत है, दखिनहिया तोका गाना सूझत है। उ काहे ललका जिज्जी, का तोहर जीव जरे लाग? मिली जुली के बनावा गा है, हो नाई कि अकेला बनायु। वह कुल का बात नाई है, कौनो जरूरी नाई है कि अकेला बनाई तब ई मेर हमार भय रहे। अरे हम यह सोचित है कि यह घर का नियम बड़ा खराब है रे दखिनहिया। कौनो काम काज परी तो हर हलवाई का बनावल खाना आधा मनई नहीं खाता, ढोंगिहा नात बात जुटि जात है। जाड़ा भर जो कहि दियो कि देह मलमल सगुन से नहाए लें, तो नाई नहाइहैं। दुई लोटा छुल्ले से छोड़ि के होई गए नहाना। अब मलिच्छौ लोग नरकाहे लोग जब आइ जइहैं हमरे घरे कामे काजे में कौनो चीज परी घर में, तो कहिहैं पतोहियन से कहि दियो, उ हलवाई के बनावल छुआ छिरका नाई खाब, अलगे बनइहैं साफ है। सही कहो ललका जिज्जी, यह चीज हमरे खल जात है कि अब कहि दियो ई, कहूँ होटल सोटल में चला जा तो पिए लिहैं 10 समोसा। अब अपने लोग के घरे बियाहे गौने में और कौनो काम काज था ना, तो वहीं तो कहिहैं, "अरे वो हलवाइयन के छुआ छिरकवा नाई खाबे, कहि दो दुल्हनिया बनावे घर में अलगट्टे।" अब बताओ, अब जाता वहीं हलवाई बनावल खाई लेता। अब चलो मरो अलगे बनाओ सबके। वह तो कहित है, अब कौनो प्रोग्राम, कौनो फंक्शन अपने घर में होए लागत है, कौनो कार्यक्रम, तो हमरे लोग कुछ इन यो ना कह पावा जात है रे कि चलो नीक नीक पहिन ओढ़ के चलो देखो सुनो, हुआँ चलो अलगे भंडारा लेके बैठ जावा जात है। अजी जी, हमरे का जनी अपना ही घरा हुआ था कि सबके। होई न जान रे, अरे फुफ्फा, और उनका मामा, उनका मौसा सब बैठा लाइन से खाए कत्ती। आ जीजी तो वहीं जब हलवाइये जौन बनावत हो का ना लील पावत है। बताओ, हम ना जानत रहन कि अपने बेटवा के हम अड्डे बड्डे ठानब तो यह मेर ढोंगिहा नात बात आइ जइहैं। तो ललकी ऐसन कहत है जान पता पहली बार उनके लोग होता अलगे बनावत है। सनातनी कान कहिए दादा ऐसन चलाया है। हम ना समझ पाए थे जीजी कि हम सोचे रहन कि अड्डे बड्डे अपने घर का मनई खाली मनाई लियो, उ सबसे नीक रहत है। हुआँ गई बूढ़ा अपने भाई बोलावे लागी, अपने बहिन का बोलावे लागी, और का बोले, वो हर बुढ़ऊ कहत है कि हम अपने बहिनियन का बोलाइब। अब बताओ मने, अब इहो कुल कौनो हो दादा कि अड्डे बड्डे अपना मनाई लो, नीक रहत हो, चलो आई गए अब नरक करे हैं, चलो हुआँ हलवैया बनाए बा, का बोले, इतना बढ़िया बढ़िया, वो हनाई पेली पावत हैं, अलगे बनवा के पेली हैं। यह कुल जिज्जी हमरे रिसिया लागत है घर के नियम से। न जानी कहिया ये कुल नियम बदली, मरी जाती बूढ़ा, बस गठी जात। हमरे लोग अपन अपने हिसाब से जेका मन कहत तेका आना जात, जेका मन कहत तेका ना आना जात। और ये कुल ढोंग वोंग हमरे लोग नाई करा जात। वहीं हलवाई के लगे वहीं बनत खाना और वहीं सब जा जा खाते, जेकर सौदा गर्ज कहत। ऐसा नात बात तो छोड़ ही दिया ढोंगिया। हाँ, और का? अरे, दलिद्दरहा नात कुल छोड़ दिया जाई, जब हमरे लोग का समय आई। वाह, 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 खूब बढ़िया, खूब बढ़िया बतकही हुआ था तोहरे लोग का, माई लोग। हो देखो, कहती बुढ़िया मरी जाए, तो हमरे लोग अपने हिसाबन नातन बातन का बोलावा जाई, जेका मन कही तेका छटनी छटी हैं। ई तो कहो दादा, हम सुनत रहन कुल ठाढ़े ठाढ़े लुका के। देखियो, होई गया आफत, सुन लेही खड़े खड़े कहूँ लुका के। अच्छा जी, का करी, धीरे धीरे तो बोलत रहन। कुछ बात बदलो दादा, नहीं ये बन्ना रखो जाई। अरे अम्मा, वो अपने घर का बात नाई रहा। अरे हमरे बड़ी बहिन के घर का बात रहा, उनके नतवे बतवे ऐसा हाँ। तब और का अम्मा, अपने तो सब नीका है। देखो तहार भाई हमरे लोग का मामा लागा हुआ है, और तोहरे बहिन का दुल्हा यहाँ मौसिया लागा हमरे लोग का हुआ है। सब कितने नीक से पलथी मार मार बैठा के बस सफाई से ती पतोहिए बना कल गट्टे लाई हैं। हाँ अम्मा, हमरे लोग ही अपने नाते बाते बात नाय करत रहन। यह जिज्जी बड़की बहिन यहाँ ऐसे हुआ था। ए माई लोग, हमें चरखाना पढ़ा बताई देत हई। अरे अम्मा, उ तनी दूरे रह्यो ना, तोहरे सुने उने में फर्क होई गा है। अरे हऊ गोरहर की जुल्फहिया जौन ही ललकी कहत ही कि अड्डे बड्डे अपने लड़के के अपने परिवार के साथे मनइबे रहन, हुआँ बूढ़ा अपने बहिन के मर्दे बोलाइल ही, अपने भाई के बोलाइल ही, और हुआँ बुढ़ऊ अपने बहिन वहिन का बोलाइल ही, सबका इनके लोग आपन आपन नान तान बोलाए के बैठे। 4 साल तक अपने लड़के के बर्थडे मनाइस है। हम कहन चलो ऐसो चार पुर पचवा लागी तो 25 साल में लाओ बढ़िया से बर्थडे मनाई दी, नातो बात खाई लें। तो आखिर बताओ हम कौन ब्याजा कह दिहन? ओकरे दखिनहिया के बेटवे होते नाई है। हाँ, तोर लड़के बड़ा है, यही के ठू है, तो हम शौक से करा चाहन। अरे तो अम्मा शौक से करो, नोटक नोट लुटाओ, कि अरुआ कथा है। बताओ, अब हमरे बहिन के मर्द लोग सुन लिए, तो उनके लोग कबर नाई दी हैं। हमरे भाई, हमार भाई जो सुन ले तो जीवन मनाई झांकी। अरे अब लोग हमरे नंदोई वंदोई कुछ कह देतू तो चले भरे करा, लेकिन हमरे भाई वाई के अगर कुछ कहियो तो हम नाई बर्दाश्त करब। हे आय अम्मा, तो कौनो बेजा नाई कहा जात है, तना लीपे पोते के जरूरत नाई है। हाँ, जब हलवाई वहाँ बनाए बा, तो नाई जाए के वहीं छोला रे, पूड़ी रे, हो का बोला गाजरी के हलवा रे, का बोला दही बड़ा रे, इतना नीक नीक चीज बना हो का नाई पेली है, हो अलगे पनीर बनवावत है, पूड़ी बनवावत है, दुधई खीर बनवावत है, का था दाल भरी पतोहिए बनाई दे, मारे रे हमरे लोग का। सोचत रहे नीक नीक पहिन ओढ़ के चली लड़का केक कटाई। देख रे ललकी, दखिनहिया कुल भंडवे फोर के बक्की दिहिस रे। अजी जी, तो हम का करी, दखिनहा के रोक पाई, वो वही मेर ही। हमरे लड़के के बर्थडे कर कचरा होई। वाह, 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 हम पहिले जान गए रहन, मने हमार कनवा धोखा नाई दी। अब एतना अबहीं हम ऊँच नाई सुनित है, अबहीं हमरे आँख से बरोबर देखात है, कहि देउ हम सुई में डोरा नाई दी। और काने से हम ओतना ही सुनित है जेतना पहिले सुनत रहन माई लोग। तो अम्मा हो, सही बात है, घर का नियम बदल दियो। हाँ, हाँ, सब जने, और कहि दियो कि बाबू हो अब की बनाई दिहैं हमार पतोहिया कुल खाना। अगली बार से अगर कौनो प्रोग्राम ठानब, जैसे डलचिया उलचिया घर में बहुत बियाह है, नंदियो लोग अबहीं बची हैं कुल बड़के और जेठ ओठ के और जेठान उठान के तोहरे, तो अम्मा कहि दियो, सीधे कहि दियो। का कहि दिया बा माई? अरे अम्मा, इहे कहि दियो कि असो खाइ लियो, बनाइ दिहैं पतोहिया जौन जौन कहे सब है। और का बोले, अगली बार से वह हलवाई बनाई भैया, खाए पायो खायो, और नाई अपन उपरौछा मिठाई उठाई, पानी वानी पी लियो, रस वस घोर उठी। तब और का अम्मा, कौनो ना है, घर का नियम उयम बदल दियो अब। बाप रे बाप हो, देखो इन्हरे आग नियम बदलवावत ही। हमरे लोग रही दादा, ब्लाउज निकरवाए निकरवाए खाना बनवा में न तवे बतावा, ऐसे बुढ़ऊ उढ़ऊ बैठ जाए, ऐसे ब्लाउजिया निकाल के कखिया के तरफ सड़िया दाबि के खनवा बनावा जाता, तनी भर जो सरक जाए तो कुल देख लेता सब है। तोहरे लोग तो पूरा नरखा पहिन पहिन बनावत, वहीं कटि गयू। अब जो सुनि लेना सब है, तो मुतिहैं नाई तोहरे लोग के घरे। अनीका है ना मुँह, क्या कहा था ऐसने नात्या बात्या का। हमरे लोग का भाई वाई आवत है, दिने भर में बेचारे चला जात है, हियाँ हियाँ दलिद्दर लोग ठान ठान रही हैं, चीला रे सस। ए, ई घोटारी बहुत बोलत हिरिया, वही चूल्हिया में से एक ठो लुक्का निकाल के लुक्काई देब तुहें। आय अम्मा, नीक बात बोलो तो ऐसे बेकार लागत है सबके। बताओ ले, अब जो उनके लोग जानि जाए कि तोहरे लोग इतने दुख से सरापी सरापी खाना बनावती हो, उनके लोग के आगे जात है, तो अब कबर ना डारें। जाओ अम्मा, कबर नाई भला डरिहैं। बस चले तो अब गठियायो ले जा। अम्मा बाऊ चाहे जौन हमरे लोग जौन कही वका कती रिसही ना परो ना गुस्साओ, जिंदगी भर जीबू नाई, जानियो कि दिया खाइबू, लेकिन हमरे लोग ऐसा नात बात बाऊ छाँट दिया। ना कौनो मेर का ढंग का मिठाई का बोलावे, ना फल, ना फ्रूट, ना कुछ, ना का हो। 10 रुपया लड़कन के हाथे नाई धरिहैं दलिद्दर लोग जब चले लगिहैं। हाँ दादा, एतना बेशरम है कि मने ई जात के ही ना सोचते कि लाओ घरा कौनो मीठा उठा लिहे चली। इहे अम्मा के नात बात ऐसा करे। हमरे लोग का नात बात सबसे नीक है, खाली हाथ ना आवे ना जाए, और ओकरे बाद ई हमें तानो नाई तुरते बेचारू लोग वहीं, अब जहाँ हलवाइये बनत वहीं कहि दिया जा, जा, जा खाइ लेता। तब हमरे लोग के नहीं है, मने नाई परेशान करता। कि तो इहे अम्मा तोहरे नात बात रचल है, और कि तो उहे बुढ़ऊ के। अब सोच लो अम्मा दिमाग से कि केकर नात बात केका परेशान करत है। हमरे लोग का आवत है तोहरे ऊपर कौनो भार रहत है, गए वहीं खाए लीन जहाँ खाए खा तक निकर देता। हाँ, और तोहर नात बात अम्मा यहाँ है, वो बुढ़ऊ के, चलो बिछाओ, सुतबो करिहैं राती के, फिर पारी पारी भरा वहीं बिछावना में, फिर भी नहीं जइहैं, हगिहैं मुतिहैं, और नहाइहैं धोइहैं, फिर बनाओ तब लील के घर छोड़िहैं। तब और का दादा, हमरे लोग का तो रतिया में भाग लेत है। अब जान जाओ अम्मा, जब हमरे लोग का ऐसा नाई करत है तो हमरे लोग के खलत है। अरे बड़की जीजी, अब हमरे लोग के नैहरे से अब एक ठो टुटही बतासा ना आवे ना, तो अब देखो नहीं अम्मा ताना मरिहैं, हर बार का बात ला ला सुनाए सुनाए। ई तो हइये है। अब अपने चाहे अतवा झुलाओ तो ऐसे चलावे तो खुश। अरे तो हम चली सुधारे उनके लोग का, पहले इहे बताओ तन्हरे इहे बताओ कि मने चली हम सुधारे उनके लोग का। तब अम्मा का करे ऐसे रिश्ता रखा है? अरे तुम बड़की माई लोग जौन बनी हो तोहरे लोग हमार, तोहरे लोग के नाते अपन बहिन छोड़ दी कि भाई छोड़ दी कि नंदी छोड़ दी कि मौसी छोड़ दी कि मौसा छोड़ दी कि अपन ननियाउर छोड़ दी। हमरे लोग के मामा मामी के नउवे निशान ना है, बुढ़ौती तक इनके मामा मामी। भक बउरहिया मढ़िया अम्मा अपना लिहे ही रे, और मढ़िया अपना ना आई लिहे ही, हमरे लोग के बला पर, जाने? नहीं देख, हमरे लोग के मामा मामी सही बात है, हमरे लोग के आधा से ज्यादा नात बात से कौनो मतलबे नहीं है। इन्हीं अम्मा उम्मा के नात बात कचवाए रहला हरदम। लागत है अब की तोरे ढेर कचाई गऊ। कचा कहती हो अम्मा, हमार बस चले तो बैलाई दिए इसने नाते बात। इतना नाई तमीज है उनके लोग के कि जाई थाने घर के पतोहन का का कर परेशान करब हो, अलगे भंडारा ने उधवावत है। जमाना कहाँ से कहाँ पहुँच गए। अब कह दिए जो छोट छोट लड़के पे है, चप्पल पहन के ना आए रे भीतर, है हमरे लोग खात है रे, कौनो छुयो ना। और अब जब मरे लागे ना, तो अस्पताल में जब जात है तो डॉक्टर वे कवन जाति हुआ, कवन नाई हुआ, कोचत है सुइया, खूब मिठात छुई छुई दहिया। हाँ, वही अस्पताल में कानी कौन, कानी कौन जात सूत के जात है, वहीं जाके सूतत नाई है, खटिया चारपइया जब हाथ गोड़ टूटा था, कुछ हुआ था। बड़का आया सफाई चंद बनत है। हम तो अम्मा अगर तू मरियो तो हमरे तरफ से तो एकदम ना रही, हम बाऊ ना ऐसन रिश्ता जोगाई। अरे माई लोग जाओ निकल के आ जाए, दुरियाई दियो। आज ना, आज का करे दुरियाई अम्मा, जो हलिक तू ही तो हलिक ना करे बात देखियो, देखबू का रहबे नहीं करबू। बढ़िया बढ़िया स्टैंडर्ड स्टैंडर्ड रिश्तेदारी राखब। तिल्लान का सटियाए नहीं छोड़ छाड़ देब हमरे लोग, छटुआ बनाए देब, छाँट देब छाँट। हाँ दादा, अब ऐसिट कैसिट बनाए लागे बियाहे वाहे का, तो एक से एक आई दादा घिनाए जाओ, देखी के आई जा कैसिट में तो इज्जत चली जाए। हे, अरे ई घोटारी जतना बोल जाती ना, पूरा लिमिटिए पार कर देती बा हो। पढ़ा लिखा स्टैंडर्ड मनई है यहाँ अपने नाते बाते बोलाई हैं। लाए लाए जौन होई गए परोस दियो, खाए ले सब है, रात बितावे, दोपहर भर में भाग जाए, तमाशा ना करो। देखियो जीजी, अरे अब्बे देखतियो कौन मेर तनगती, ऐसन तनगती, ऐसन भागल बनौती, लेकिन बूझत ही कि एक ओर से वसारम बैठाए है, अब मेहनत करे अनहना है। वह तो हमहू सोची था ना, अब्बे जौन बराबर लड़ती अब्बे। लेकिन बूझत ही जीजी बूढ़ऊ अपने कि बतिया अनहन सही कहा थी। अरे मने मन अपने खूब बूझत ही कि हमरे जीते भर हमरे रिश्तेदारन का पूछत ही, अनहरे ओकरे बाद पूछिया नहीं। हाँ, मलिक चलो अब। आवे, चलो, अतिथि देवो भव, अतिथि देव के समान होत है मेहमान, ठीक है? लेकिन अब तोहरे लोग यह मेर के जान जान परेशान करबो, बड़का उ बन गया हो कि घरे पतोह लोग नाई बना बना पेलावत होइहैं, लिलावत होइहैं। अब आई गए हमरे घरे सवाद लेवे, बढ़िया बढ़िया हो दल भरी पूड़ी और खीर और पनीर कुल अलगे बनवावत हैं। जा ललका जीजी लल्लान रहत होइहैं, कौनो बना के देती नाई होइहैं तो का करन दलिद्दर हो लोग। ला रे, ए ललकी, ला परोस, चुपाई मार मार जा जा दई दी। हमार तो मन कहत कौनो नमस्ते करी ना गोड़ धरी, दलिद्दरवन का। अरे पेले रहत है कहूँ होटले सोटले में जो खाए का आवत है, और जो कह दियो चाय बनाई, पानी लाई, अम्मा के रिश्तेदारवन से, तो दलिद्दर एको टोक नाई कहत कि अभी वहीं पनिया पी लेना, वहीं चाय पी लेना, चाही जरूर। तब और का, हमरे लोग का ऐसा नाई करता तो खलत है करे। हम नहीं कहूँ पिए दिए रहत है तो जिज्जी कह दिया था कि अभी पिए ना, हाँ? नाई कहता चाहे जौन हो जाए। अरे बहिनी निकारो दादा, परोस परोस जाई दई दी, नहीं बाई हाँ अम्मा बोले लगी हाँ। मने अब कौन जरूरी रहा जीजी, अड्डे बड्डे मा इतना मनई काने क। अपने घर का मनई मनाई लो ई कुल चीज। चुपाई मारता है, तोरे लड़के के बर्थडे है, तना ई कुल उकर उकर करकच वरकच। अपन बोला ही तो बोलावे दे, खवाई दे, अब की का करे का। हे ललका जीजी, तू निकारो, हम जाई पतरिया उतरिया लई आई। जाओ, लाओ। अरे ललकी, रतिया के नाई देखे तमाशा। खाना बनवाए बनवाए बूढ़े नात बात लोग अलगे खाइन हमरे लोग से। और जब लड़का केक कटाए लाग, तो हो उठाए उठाए लड्डू बर्फी ली लाए और सथवन केको लपेट दीन। अरे जीजी, इतना भर नाई, रतिया का लीलिन अच्छा खप वही वर मिठाई सिठाई कुल केक सेक, रात भर सोते, ओकरे बाद भी नहीं कहा था, उठे के बाद बूढ़ा सती सब है कि अब सोची थे 3 बजे संझा का आराम से जाई, तब तो हम जान गए न दलिद्दरवे पेल के जाई हाँ। ए, तब तोहरे लोग इतना जान के रह गयो। अरे बूढ़ा गठरिया गठिया के दिही है, तब नाई देखियो, बासी कुसी पूरी सूरी जौने धरत चली गई, कौनो नाही करबन करन गठरी ला गए। अरे कहो, हियाँ बैठी बैठी तोहरे लोग बड़ी दाँत चियारत हो, हँसी आवत है। नात बात चला गए, वहीं देखी त अंगनम भीतर कुल बर्तन वैसे पड़ा है, जौन राती दलभरी सलभरी ईर खीर अनीर पनीर बनाई हो अंगनम, कुल हंडा खखरा वैसे पड़ा हुआ का क्या माजी? हम जाग माजी का? हुआँ भंडारी राखे रहन खाना बनावे वाले, वन्हन आपन माज धोए कुरमुन्नन होई के इदाई बिदाई दई दिहन कुल गए। तो उहे तो कहा गया है अम्मा कि हे नरकवा करावे आवल तहार नतवे बतवे। तब और का, अब वहीं देखो भंडारी राखे रहे, हलवाई लोग खाना पानी बनाए न अपन माज धोए गए, सट्टा पहिया रहे। अब अलगे बनवाई गए, भंडारा ने उधवाए गए हमरे लोग से, अब कुल वैसा पड़ा है तो कमवे बढ़ावे तो आवा ना। अब की अम्मा घर मा कुछ ठनी तो ऐसन करियो कि अपने नाते बातन का बुलाओ से पहले पूछ लियो कि बाबू अलगट्टे खाना के इंतजाम नाई होए पावत हो, मलहा मंतरिया हो, अपने घरे दुआरे बैठबो कि अइबो? तो जब कहिए नाई अइबे तो कह दे वहीं हलवाइये बनाई भैया, उहे कुल खायो, अगर ना खाए पाए तो ऊपर रसोस घोर उठी पी के सूत्यो। और का, जब इतना ढोंगी है, इतना मलहा मंतरिया बड़का भगत बनत है, तो अपने घरे दुआरे कुल मान के लोग का रहे के चाही। ई सोचे के चाही कि जब तो निष्कृष्ट हो जाब, क्यों ना क्यों जरूर छुई छिक के खवाई दी। अरे माई लोग, तोहरे लोग के अभी वह भूत सवार है, नाई उतरा। जा जा अंगनम कुल परा है, माज धोक कुरमुन्ना का जो बता दिया था, लक्ष्मी नाई घरे अवती जकरे जूठा कुठा बर्तन परा रहा था। कई लेब अम्मा, हमरे लोग वही कुल के सलाह बनात रहन कि चलो माज धोए लिया जाए, लेकिन अम्मा अपने नाते बातन का बलास पहले पहले पूछ लिया करे भाई, हमरे लोग के बल पर नाई। अरे बड़ी हरामी नन्हा नहीं का जानी, हमारे पता ही ऐसा ही कि सबक है।